अरे चहवा हुआ भा? का चिल्लात है? लेके आइ गए चहवा। अरे ले आवा, ले आ। पनिया दे तू पहिले, जानत हउ बिना पानी के चाय पहिले नाय पीत। यही से तो सथवे लेके आइली है तोहार बोतल। हाँ। माई, तू अपन चइया पकड़ा। हाँ, हाँ, हम पकड़ लेत है ये। बाबू का अपने दे दे पिए। ला बाबू। ला। ला। ए माई। का बिटिया? तोसे एक बात कहवइया है। कहा, का कहवासी हउ? कहत हई ना कि हमरे सहेली का जन्मदिन है। हाँ, तब का? अरे कुल लइकी ना, जैसे जितनी सहेली है, कुल सूट पहिन के ना, साड़ी पहिन पहिन के हैं खूब निक निक। आ हमरो मन कहत माई साड़ी पहिन लेही, चूड़ी पहिने, भर भर हाथे के हार, बिंदी, लिपस्टिक, बार खुल्ला क के एकदम हीरोइन नियर। अरे जैसे दुल्हनिया रहत है। अरे हम समझत हई दुल्हनिया रहत ही, जब शादी बियाह होइ जाए तब ई ख्वाहिश किहू। अबे तू लड़की हऊ तो लड़की के नियर सूटे पे जा ना, सूट पहिरत हऊ, का साड़ी बतावत हऊ हम साज पाई जा। नाई माई, सबकर माई डांटन जींस उन्स पहिन के, तू तो सूट पहिन के, सूट पहिन के जो, हम साड़ी पहिन के जाब, जींस थोड़ी ना पहिन के जाब, साड़ी पहिन के जाब माई। और हमार मन भी कहत साड़ी पहिने के। आ तोहार एक ब्लाउज अपने नाप के सियाउ देले, जान ला। ठीक बा, जब तोहार मन कहत ना साड़ी पहिरे के, जा पहिर ला, पहिर के जा। Thank you my, जाते खूब निक के साड़ी पहिन के जाबे। जा। सुनत हा बिटिया का कहत है? अरे सुनत ही, कहत ही साड़ी पहिने की। हाँ, समझ ले। अब बिटिया सयान होइ गई बा, ओके बिना घर बार ढूढ़त हया कि आँख मून के खाली चाय पी ले टाइम से और चली टहरी। करे अबई कई भरे के बाव छोड़ के चली जाए त के पानी दाना दे? पानी दाना लेत हा, जिंदगी भर पानी दाना। लड़की सयान होइ गई, शादी बियाह कइ दे, आवे जाए आपन चाह पानी आपन लिहे। तोरे जब उ त बटबे की है, बिटिया सयान हमार होइ गए। अब भाई ओका त करहे के पड़े, आज न बिहान, बिहान न परौ, एका त दुनिया के राज काज करहे के होए। चला बाटेन दुइ एक ठे संघाती हमार अगुआ, बात करित है। बात करित ना, करा। नहीं, करब, करब। हाँ, तुरंत करा। जे अगुआ बढ़िया समझा जेके ना, जाए के बतिया ले, अच्छा घर बर ढूंढ के, अच्छी लगन धराए के लड़की के शादी कइ दे। अच्छा, अच्छा। हाँ। चला देखित बतियावत है। हाँ, बतियावा। हाँ, बतियाई लेइत है, करित है। पी भावत जा, हाँ, तनकी खेते ओते ओरी देख आवा, जात ही भाई, तू तो बुढ़ापा बेरी ना छोड़, तू एक्कल दाएं खेते बारी, खेते बारी, ससुर टेढ़े टेढ़े जिंदगी बीती जात हमार। ये खाइ लें, पी लें, सज लें, इही में बहादुरी बा इनके। और खेत कियारी चाहे जहन्नुम चला जाए, लड़की सयान होइ गई बाटे, ओकर टेंशन इन्हें ना आई बाटे। कहत हिन खेत देखा, बारी देखा। अरे बिटिया कब कह दे हऊ, एकर चिंता करी, खेत बारी ससुर करी। पहिले बात करी अगुआ से अपने। हेलो। हेलो। अरे सनेही चौधरी भैया बोलत हा? हाँ, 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 एकदम सही नंबर लगाया है। का बात है? सीताराम भैया। चीन्हे ना? अरे हम बोलत है टेढ़ू। अरे, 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 और बतावा, राम राम। हाँ, राम राम भैया, राम राम। बड़ा जरूरी एक ठे बात रही है। हाँ, तो का, कहा? इहे बात रही भैया, जनते ही हा, एक ठे हमरे बिटिया बा। हाँ, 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 हाँ। सयान होई, उही के सोचत रहे, कौनो निक घर बार मिल जात त कइ लेई। अच्छा, अच्छा, एडमिशन उडमिशन करवासा है का? नाही राजू, एडमिशन करवावत हा। अरे, समझ जा, लड़किया सयान होई, बियाह शादी सोचत ही, नगद परिवार मिल जात त कह ले। अरे, त सीधा सीधा ऐसे कहा न शादी करे के हो? हाँ, हाँ। हाँ, त एक जने हमरे लगा आए रहेन। अच्छा, अच्छा। हाँ, रिश्तवा ये थोड़ा हाई फाई हो, चले? अरे भैया, बतावा, एक्कै बिटिया बा हमरे, अरे होई जाए, जोड़ा पाड़ी जम जाए, त कह ले। देनी लेनी थोड़ा ये ज्यादा हो, देखा उसे जिन मुकुरा, और रिश्ता साफ सुथरा, हर एक चीज, घर परिवार सब बना हो। अच्छा, अच्छा। हाँ। त कहा उहे बताई? बतावा त कैसे बात होए उनसे? उनसे बात ये हो कि हम जात रहे कुंभ नहाए नहाए, तोरे सथवे चली दिखाई देइत। अच्छा, अच्छा। हाँ, रही बात करे के ना, तो सीधा तू उनकरे घर ही चला जा। अच्छा। हम नंबर उम्बर देत है, उनसे बात कर लेब। अच्छा, अच्छा, ठीक भैया। हाँ। हाँ, लेकिन ए भैया, हाँ। एक दाई तनके तू बतियाई लिहा कि फला फला मनई जइहैं। ठीक है, हम कह देब टेढ़ू तोरी यहाँ जात हन बिहान। हाँ, बताइ दिया भैया। हाँ। और नंबरवा भेज दिया है। हाँ। हाँ, हम बतियाइ ली। ठीक है, ठीक है, इंसान बहुत अच्छा है, ठीक। अच्छा, अरे बोल भैया, हाँ, जहाँ आ गए राजू साथी संघाती है, जहाँ आपन समझ के करबा कि कतौ फसौबा थोड़ो तो जानत ही हम। अच्छा। ऐसन कौनो दिक्कत नाहीं ने, लेकिन ठीक भैया, नंबर भेज दे, हाँ? चला ठीक है, रखा, हम टेसनी भाई ने। ठीक, ठीक भैया, ठीक। ठीक। लेकिन गड़िया क अवजिया ना सुनात टेसनी फा। अब उ जानत है ना, कचवा बंद है। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। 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 चला, बात तो होइ गई, और नंबर भेज दे, बतिया के चली, देख ताक ले, तय होइ जाए, एक निहोरे के बिटिया कम से कम नगर से बियाह शादी होइ जाए, गांव देश कहे तो टेढ़ुआ बियाह कहे बा। का हो आरो बाबू? हाँ। गैडा एस बैठ गया, सोचा था दुई कप चाय मिले हमहू मस्की। सुना, बेटवा के देखुआर त आवत हन, दहेजे के मांग ओंग टाइट बा कि नॉर्मल? टेंशन नहीं लगना, टाइट बा। कौनो चीज कम जिन किहे। हमार बेटवा नंबर एक लल्लन टाप। नंबर एक बाटे, इतना ओके पढ़ाई पढ़ाए। जैतून तेल से मीज मीज बड़ा के है यार, अड़ुआ कड़ुआ थोड़ी। इतना पढ़ाई ओके हम पढ़ाए है, जौन हो, लेकिन ना कम दहेज लेब का, एकदम चौचक दहेज लेब। अच्छा बतावा, नाश्ता वास्ता हम कुछ बनाई बनाई कि वैसे गुड़े पानी नहीं, नाश्ता पानी एकदम वीआईपी बनवा, ताकि जौन हो खाते खुश हो जाए, जाने कि हम मजबूत हैं, हमरे लेवल में हैं, ई ना जाने कि लल्लू पंजू हैं। चला ठीक बाटे, बिरादर हट, एकदम बम पिलाट। हाँ, एकदम जम्बर हैं, बम पिलाट एकदम। तो ऐसन बोलत हा जैसे लागत बाटे दबाए दबाए, जैसे साइकिल में हवा भर जाए ठोस ठोस टोय टोय। हुआ देखा तो देखुआर आइ गयन, जल्दी जा तू पानी उनी व्यवस्था करा, अंदर से लेके आवा। हाँ, हलबला के बहाए देत है, आइ गयन तो आवे दे। लेकिन एक बात बा। बुढ़वा देखा तो कितना जवान बा। रंगबाज बा, देखत हा धोतिया कैसे हथवा में पकड़े बा। देखू घरे के अंदर ही रहू, बाहर जी निकलू, लाइन साइन मार दे। समधी भाई बहुत मस्त पाए बाटा। बस एकदम जोड़ के तोड़। अब देखा पतोहिया कैसन रहा। पतोहिया अच्छी है, सुंदर है। हाँ, बढ़िया पूछ ली है। ठीक बा, ठीक बा। देखत है मोटाई के मारे तोहार आवाज दबी जात दे रहा। कौनो कमी न होए, तू घबरा जिन, जा खाली व्यवस्था कर पानी के। जरमी उरमी बढ़िया से कहीं बैठाया। ठीक हम चली पानी लेके आवत है। ठीक बा, ठीक बा, चला। दुआर मोहार त चौचक देखाता, जनात बा बतिये नाय। अगुआ हमार सही एकदम जान ल बताए हैं। हाँ, बाटे त एकदम रंगदारई देखात, घर दुआर त चपुहा बनवाए बा। अरे बाप रे बाप, टाइल्सिया पत्थर, ए बिटिया त हमार राज करे। चला। अरे और भैया, भाई? और एकदम समधी भैया, एकदम ठीक बा, अब तो जुड़बई करे। चला, चला, हम बाटी जान ला करेर है ये भाई। चलें, चलें। हाँ, हाँ, भाई करेर है ये भैया। आवा। जान ला। समधी भाई। अरे चला बैठा समधी, आवा। अबे बताए न हम इतना करेर है ने। अरे चार छह लवंडा त अकेला ही झल मारी एक बीघा ऊख त हम एक ही योग की दाएं बाएं गोड़ देत है। अरे दिखाते है वैसे मजबूत बढ़िया ही बा। ए बाबू, का? जानत हा, अरे उ जवानी जब रही न, हाँ। अच्छे अच्छे फेल होई, गट्टवा न टेढ़ कई पावे। अरे तकतिया न जानते हैं, जवानिया में जौन हमारे लोग तकतिया रही, अब कलवंडा के बात है। जवानी में अपने हम पहलवानी बहुत लड़े हैं। अच्छा। हाँ, अच्छा ये समझी। हाँ। कुल बात खत्म करा, आगे कार्यक्रम बढ़ावा। ए आरो कम्मा। का? आरो कम्मा। अरे आवत है। अरे पानी लेके आवा। रिश्तेदार आई हैं। प्रणाम भाई साहब। अरे समधिन, और बाटू भले? हाँ, और आप सबका आशीर्वाद बाटे, एकदम ठीक ठाक बाटी। इहे ये नहीं रची डैमेज रहत है, मोटापा बढ़ गए बा, घुटना उटना पकड़ ले बा। उता देखातई बा। और तोहरे मलकिन ठीक है? अरे मलकिन त हमार है जान ल ना। अच्छा। भले ठेहुना उनका गड़बड़ बा, हाँ। लेकिन हमका खुनुआ खून के देह में रच्चो पीछे ना हटतीन। हम तो कहीं कहा जात है, रजाई गरम करे में तनिको देर ना करती। अरे, ई कुल बताई ना जाता है। तो एक बात बा समधी। का बोला? कैसे तो लटका जात है यार समधी, बड़ी करे दिखात है। सब, इसे ये दूसरी जनी हमारा है। अच्छा, अच्छा, अच्छा। पहली जनी जो दिक्कत हुई, अच्छा, खत्म हुई। अच्छा। उनके मिर्गी आवत रही ने, बतावत रहन चिटिक गई। समधी भाई, पनिया पिए। पियत है, पियत है। अरे आपन नहीं, अरे हम ले अरे, आप तो रिश्ता गुड़ ना ली। हे, छेनवा काम बा, गुड़ ना ली आई है। चलो ठीक बात है, ठीक बा, ठीक। भैया, आपो लेके, अरे लेते, लेते, आप ले पहले। अरे, हाँ, ला, ला। ले, ले, ले। हाथे के बनाए बाटी। हाँ, हाँ। हाँ, घरे तैयार के है। खाए, खाए, हम खा लेते। दांत ना का समधी? ऊपरा से बड़ा टाइट लागत है। केकरी है मंगवाए है? ई भैया अपने बजरिए के हउए। मेवा के है? हाँ, हाँ, मेवा। अच्छा, अच्छा। बड़ा नगद बना, हम सुने थे। अरे, उनका तो जाने जिला में फेमस है, उनका मिठाई दुबई, विदेश, सऊदी तक जात है। नगद बनवाबो करे। हाँ, नगद बनवात है। जैसे लागत एकर दमवा देही, क्या बताई नहीं आवत हमार, हम कहे हाथ के बनाए। ए समधी, लगता कुछ गिर के बात है क्या? हाँ। ये फेंक भाई। ठीक है, ठीक। मलकिन पहले फेंक देता, दूसरा तुम्हें दे जा, कुछ दे दिए हमें। हो जाता है, ये समझी। पानी पी ले ही। लड़किया बुलाए। अच्छा, लड़किया बुला दे। हाँ, लड़किया बुलाए। बस, बस, 5 मिनट बैठे, लड़किया बुला दे। लड़किया बुलाए दे। समधी भाई। भैया। हमें 5 मिनट समय दे, लड़किया रेडी करके ले आई का। एकदम, एकदम। जा, तन जल्दी की है। ठीक है। हाँ। तो मखमल बिछवाए बहू। ओ, उठ के देखी तनिका और का। वाह भाई, बड़ा नवा टीवी टीवा लगवाए दे रे। वाह, देखा, जवन बताए रहे नेगुआ हमार संगी, गलत नाय बताए। अरे बाप रे, पहिले सोफा, सोफा यानी बैठते ओलियाए जे। ओहो, बढ़िया व्यवस्था। तू तो कैसन फिसलत देवलिया में चित्तर छपवाए दिहे बा। यही का हो? अरे, हाँ, घूमे वाला। बढ़िया उजियार कराता। बिटिया हमार सुख से ही का लगवाए था। अरे, मस्त रहा, मस्त रहा बेटो, मस्त रहा। समधी भाई। भैया। और ठीक बा? हाँ, हाँ, एकदम ठीक बा। लड़किया और देख ले। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बचवा, बैठ जा। बैठ जा। एक्को क्लास बचा नाहीं बे, हमार बेटा कुल में पढ़े लिखे में एकदम तेज तर्राक बा। नीचे से ऊपर जवन मन कहे तवन पूछ ला। अच्छा, ये मम्मा कुल के हैं? नाहीं, ये हौदी झोली, वही हौदी नाहीं के हैं, बाकी कुल के हैं। अच्छा, अच्छा। हाँ। बेटवा। हाँ। कितना पढ़े है? एमए बीए पास है। अच्छा, एमए बीए पास है। एमा उमा वही कही जात है ना? अरे, पुलिस फारम निकरा रहा। अच्छा, अच्छा। भरे रहे, पता न कहाँ मतलब से रची कट गए। अच्छा, अच्छा। नहीं, शायद ना पुलिसवा कहा कि लंबैया जवन है, हाँ। कम बा। हम कहे, जब का होत है, मर जे मुआइने होत है ना, हाँ। डॉक्टरी वॉक्टरी दौड़ैया में, हम कहे, मार बेटा, वो तो ना उछल ले, लेकिन जवन ना, ना आई के है, ना नहीं, आई। देखे से लागत आवा बिटी बच्ची बा लम्बी, ज्यादा ना, एक हाथ बा। कौनो बात हाँ, ना। चल जाए। एक हाथ हमार बेटवा ना बना रखने, कूद ले। अच्छा भैया, ई बतावा, हाँ। पढ़े रोज जात रहा ना? हाँ, रोज पढ़े जात रहे। अच्छा, अच्छा। कई भाई हा? लड़कियन से तू पकड़ा जात रहा, ओकरे बारे में बुढ़ो ना पूछत का? ना। ए समधी, का? कई लड़कियां हैं तोरे बताए नाहीं पावत हन। कई भाई हा बचवा? सात। अच्छा, तू, ए, का तो हौ अरे, जैसे कुल लड़कियां हैं हमारे सात हैं। अच्छा, बिटिया मिला है। हाँ, पांच बिटिया हैं। अच्छा, अच्छा। तो दुई भाई है बचवा? हाँ, हाँ। अच्छा। और तोहर नाम का हुआ? अनुराग। अच्छा, अनुराग। हाँ, जनात नागा ठीक है बा। हाँ, बड़के के नाम आरव है, छोटके के नाम बेटवा, हम ही कहत रहे हैं। बतावें। कि और कौनो तोहार नशा पताइत नाहीं न? नाही, पहले करत रहे, छोड़ दे। सुरती खा लेते हैं। सुरती खात है? एकदम ना, कुछ ना। अच्छा, अच्छा, ठीक। जब से देख और ये कहत रहे न बचवा, हाँ। कि क्यों तो बाहरे ई उतना ही ने? ना, ना, ई कोई गंदा काम कौनो बात ना हो, हमार लड़की एकदम संस्कारी, एकदम सीधा हो। जनता ही हा समझी, लड़की के बाप अही बेटवा के तेतना। सोचत है ना, अगर अच्छा। हाँ। भाई, ठोक बजाए के ना कहिया है त। आरो बाबू हो, हमें लागे समझी सोचत है ना, अगर उ कुल में पास रहे त हमरे बिटियो के साथ में के जान सक्सेस रहा है। अच्छा। ए समझी, बेटवा तोहार हमें पास बा। पास बा। अब यही बात करे के रहा है। अच्छा, एक बात और पूछे के रहा है समझी। का, का? कहत रहे बेटवा का करत है? बिजनेस करी थे। अच्छा, बिजनेस, केथुआ बिजनेस, हाँ? कंपनी चलत है। कंपनी चलत है, चड्ढी कंपनी है वो, तोरी ये चड्ढी के। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा। बताया सब। उहे पहिरे जात है ना? हाँ, हाँ। अच्छा, चला कामे दिहाड़े गाड़ी। और कहत रहे ले जाया। अरे का समधी, तो हो मजाक किहू, त यही कहत रहे न समधिन। का? समधी, समधिन दोनों जने सुना। बोला। कुछ मांग जाच आपन बताई दे। देखा, मांग जाच ज्यादा में कुछ न चाहे। अच्छा। हैसियत के हिसाब से समझते हैं कुल चीज हर एक चीज। भाई, तो जनता यही। हाँ, तो बतावत है, बतावत है। एक हमें फोर व्हीलर दे दी है। अच्छा, अच्छा। 5 लाख रुपया। हाँ। और सिकड़ी ओटी घड़ी तो आम बात हो, सब देबे करत है। फ्रिज फ्रिज कूलर ई कुल आम बात हो, सब देबे करत है। हाँ, हाँ। और हम्मे भी ना समधी, अच्छा। पर्सनल एक छेड़ दे दी है, हम चरावे में बहुत माहिर है। अच्छा, और एक ठो बुढ़ाई है जो ना बड़ी गर्मी हो तो मेरे रूम में एसी लगवाई दी है। बस। हाँ, बस। इतना काम चली। चला ठीक बा, ए समधी। का? इतना हम देबे करी, हाँ। कौनो बात ना बाटे है, कमी नहीं होए। है समधी, इन्हें एसी त हमें कूलर। चला भाई, तोहरा पूर होई जाए। अब छेड़िए खवा देबू का तू? बेटवा। हाँ, बाबा। तू जा, तू जा घरे, बाबू से तोहरे बात करत है, जा। हमें पास है फेल। नहीं, एकदम बेटवा, तू पास है, जा। ए समधी। का? यही लागे कुल आपन बताई दिहा, काव तोहे चाहे। अब देखा, और कुछ ज्यादा ना चाहे, लड़की सारा गहना दे दी है। अच्छा, अच्छा। पूछता ही हैं तो भैंसियन के दुइ ठो हौदी मांग लेता। हाँ, हाँ, हाँ। अब देखा, दुइ ठो भैंस है हमरे, कुछ ना चाहे, हौदी बनवा के दे दी है। अरे राजू, का टूट पड़ा है, का हौदी हौदा देवे के पड़े? चलो ठीक बा समधी, कौनो बात ना आवे। ए समधी। का? अब हमका इजाजत दे भैया, कौनो गलती हो क्षमा किया, मेरे क्या तारीखी जाए के दीवानी। अब देखा तो बताए थे, यही लगने में ठोक बजाए देख बाटे, ज्यादा दिन लग जाएंगे ना। नहीं, नहीं, ज्यादा दिन हम न ले जा। जान था एक बिटिया बा, बुढ़ापा के समय केतनो करे देहिया जनता ही है। हाँ, हाँ। तो हम चलब, काहे में दीवानी जाए। ठीक, ठीक बा। हाँ। का भाई, का खवाइबे का? अरे का कहत हूँ समधी, तो हम भाल भाई मजाक के, तू करे रही बा, तू जान लगी। चले समधी भाई, चले। हाँ, आइए। भाई, भाई। सबेरे के बुढ़ऊ निकरा हैं, पता न कहाँ बाटेन हैं। ना उनके खाए के खियाल बन, पानी के खियाल बन, और कामे धंधा के खियाल बन। ए आए का बरबरात हऊ बूढ़ा के लई? का बरबराई? हाँ। तोहू पता न कहाँ न पता भा बाटा है। यही सोचत है बुढ़वा खाएस पियस नाय, पता न कहाँ गए। ए, जानत हऊ जेकरे सयान बिटिया होइ जाए, भूख पियास लागत है। इहो सही कहा। हाँ, यही गए हम। अच्छा। अरे बूढ़ा तोहसे का बताई ने। अच्छा। अरे जवन जबरा उन्हने हैं, जान लू देवलिया वलिया ये चक्कन फिसलत रहा है। हैं? हम तो चढ़ी तोहपा बिछलाई जाए। इतना निक घर अरे दुआर तब, बा। अरे देवलिया में त कैसन एत्तर चेत्तर ओड़ा घोड़ा कुल छपवाए दे बा। अच्छा। हाँ, और ना, हाँ। त का देवलिया में से टिप से टिपे हाँ। लाग बाजे गाना। बहुत जान ले। बाप रे बाप, हमरे बिटिया के नसीब बहुत निक बा। देखा। बरंदवा में ना, हाँ। इतना बड़ी टीवी लगवाए बा। अच्छा। अरे तब का? हाँ, हाँ। भाई जान ले ना, हमका त रिश्ता बहुत नगद लाग। हाँ। लड़कवा एकदम A1 hero. अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। इहे चाहबै करे। हाँ, और एक बात बा। हाँ, हाँ। मांग जांच तो बटबै की है। हाँ। हम ही कहत रहे, हाँ। 5 लाख रुपया तोहरे अकाउंट में जौन जमा किहे रहे है, हाँ, हाँ। उ तो बटबै की है। 5 लाख ओका कहे है देवे के। अच्छा। और गाड़ी तो पीछे खड़ी में देखे हो लेहे है, बस 4 दिन भर लेहे। हाँ। वह गाड़ी दे दे फोर व्हीलर। अच्छा। हाँ? हाँ, हाँ। और गहना जेवर त कुल दाम बात है, कुल देबै करब, और जवन सारू और छिटकाए है, सब तो देबै करही। अच्छा, मांग जांच करेर बा। भाई, बरिवार पार्टी जहाँ माछी बिछलात हइन, तहाँ त लगबै करे न। बतिया और सही एक कहे। बात और बा। हाँ। यह जान लू समधिनिया बड़ी करेरै रही। अच्छा। हाँ, हाँ। समधिनो करेरै रही है और समधियो जवन रंगदारै है ना, बात ही हम बाटै है। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब समधिनियों से मिला जुला का? अरे भाई, बारह ही तो बतियाने बोले, मिले जुले, रहा चाह परिवार देखब न हमार बिटिया कैसे रहे सुखी। हाँ, हाँ, सही हाँ? कहा था। ऐसन करा, हाँ। अब तो कुल फाइनल कर ले है। अच्छा। चाहे तमाम होइ जाए, हाँ। दिन बार धराई बियाह होइ जाए, हाँ। अब हमरे लाग भूखा तन क्या। अच्छा, अच्छा। हाँ, बस पनिया चाय पिए रहे। चल, अच्छा, खा पिए। हाँ, चल, चलता है। चल। चला। का कह रहा था या? अरे तोहका का बता के तला हमका दौड़े के होत है, खाली कटर कटर मुँह बजावा तू घरे में बैठ के। बिहाने मटमंगरा है। अरे बिहाने मटमंगरा पगली तई जाना तही न्योता बाटे, गांव देश कहे नाथ हितैती गए, कुल सर सामान तैयारी के है, और हम सारा जगह एक जगह कोने कोने ना छूटब, जहिया हमरे यहाँ के छूटे ही न पहुँचे से। और कहत हूँ कि कैसे कहरत हा, सोचत ही कि रचके काम धाम खेतवो में बचब, इहो के निपटाए ले, पियाज जवन है बगदी जात एकदम। हे बाबू। का बिटिया? हमरे ससुरे के फोन आल बा, ला बतियाई ला। अच्छा, अच्छा। हाँ। जाई? हाँ, जा, जा, जा। हेलो। हेलो। हाँ भैया। समधी। हाँ, हाँ, बोला, बोला भैया समधी। अरे, हम अर्जेंट में ना तोसे मिले चाहत रहे। अच्छा, अच्छा, अरे भैया, जय सीताराम हो। हाँ, हाँ, तो आई जा, मिल ले। हाँ, अब ठीक बा, लेकिन कैसन बड़ा अर्जेंट बोलावत हा? कुछ बात बा, इसे हम मिले चाहत रहे, हम कहे आपके थोड़ा रूबरू कराए दे, नहीं तो बाद में कहबे कि कुछ दिक्कत बा, ठीक? अरे, अच्छा, कह तो हम कहत हई कि समधी बताए देना, होए अगर ज्यादा होए, चला आवा घर ही, हमरे का दिक्कत बा? नहीं, आपके घरे जवन हो, हम नहीं आइब। हाँ। आप आई जाए। अच्छा, कहाँ मिली तब समधी? अरे, अच्छा, चलो, ठीक है, मैं कष्ट करके आपके घरे हाँ, हाँ, आ जाता, ठीक रहा। ठीक हो, ठीक हो, रखा। हाँ, ठीक, ठीक। इतना अर्जेंट रहा, कह दे होता, चला आई होते। अरे, अब ओहू के समझा करा, कुल अपना ही ना गाजी जाता है, जौन है। चला, चला, चला भाटन की। अब एका कुल कहे घाम हमरे बहुत तेज लागत, हम ये करब ना, एको मिनट चल ना। रहाई दे। हाँ। हाँ, आई है। अरे, घामे में। अरे, है खुरपिया लाई ले। दा। हाँ, लाई ले। अरे, का बताई हम सरवा। चला, उन्हें सब पानी दाना के इंतजाम करी। समधी भाई। अरे जय सीताराम, जय सीताराम। बैठा, बैठा समधी। अरे आइ गया, जान ला बहुत, पानी मंगवाई पहले। भैया पानी उनी राहत मंगवावे के, अरे तो कुछ जरूरी तोसे बात करे आए हैं। जरूरी बात किहा है भाई, का परेशान बा, वैसे जानता हम तो भाई, अब भाई बेटवा के बाप हा, शर्मिंदगी तो होबे करे, माटी बैठाए है तो भाई छपवाए दे हा, जान ला नीचे पूरा पाथर पाथर एकदम। भैया, हाँ। तोसे हम जौन जरूरी बात करे आए हो, अरे, सुन ले। करा जरूरी बात, हम कहाँ कहत है, जौन सारी व्यवस्था कैले, देखा यहाँ गाड़ी घोड़ा ले ले है, कुल देवे बिना। अच्छा। बच्चो, हाँ, दिक्कत ना तन क्यों? भैया पानी पी लेता रे, मंगवाई जी, उतनी दूर से आवत हा। ये देखा भैया, पनिया उनिया राहत भैया, पहले हमार बतिया ध्यान सुन ले। अरे, हम कहत है पनिया पी लो, ओकरे बाद बतौता काहे ना? पनिया का पी, ठंडी के महीना पियास उआस ना लगे, हमार बतिया ध्यान सुन ले बस। अच्छा, अच्छा। अरे का बात बा, बतावा। का भाई, सुन बताए ले। भैया, जब हमरे घरे में आग लग भैया, रुपया पैसा, गहना गुरिया भैया, कपड़ा लत्ता कुल जरी भैया। का कहा है? आग लग भैया, कुल बरी है। हम भैया चाहत हुई डेटा बियाह हो जाए, मंडपे में हो जाए भैया। एकदम चुप। बतावा ले, घर दुआर जराई दे रहे, ओकरे बाद कहत है मंडपे में बियाह कर ले। अरे करे तोहरे कुल जर के सुलुक के करे, हमार बिटिया कहाँ रहे बाहरे दुआरे पे? अरे भैया, जवन अब साल खान मौका दे, फिर बनवाए दे। अरे साल खान फर परे जाए, बिटिया तोहरी या भेज के आपन हम जमाहत पालब का? जो हमार इतनी सोगर बिटिया गाड़ी खरीद ले, घोड़ा खरीद ले, न्योता हकारी बात दे, कुल कई दे रे, ओकरे बाद चली हम तोहरी है बियाह कई दे हुई फुका है घरे में। भैया, ऐसा जिन करा भैया, तोहार हम गोड़ के अरे गोड़ हमार जिंदगी ना, तू चला ऐसे, हटा अब। अरे भैया, ना, ऐसा ना। जिन करा, अरे मोर भैया। अरे भैया, अरे भैया, ऐसा जिन हम कह देत ही कि जवन कह दे उतना मान ले। अब तोहरी यहाँ बियाह हमरे बिटिया के ना होई। अरे भैया, ऐसा जिन करा ना। अरे गोड़े गिरा चाहे मूड़े गिरा। न्योता हकारी भैया, न्योता बार दे, राज रिश्तेदारी गाँव बड़ी बेइज्जती होए भैया। सुना, न्योता हकारी तोहई ना बार दे हा। हमहू जजबा इतना बने है, ऐसे रंगदार बूढ़े में गिनता नाय होता है। जवन हम न्योता हकारी बाटे, हम अपन देख ले, तू अपन देख ले। भैया। तोरे ये बियाह अब ना करब अपने बिटिया का। अरे भैया, ऐसा जिन करा भैया, अरे भैया, अरे भैया, अरे मोर भैया। खड़ा हो पहले, खड़ा हो। और एक बात यह कान खोल के सुन ले। का? हमरे बराबरी, हमरे लेवल के नाय रह गए अब। इतना हम बताए देत हई। काहे से कि अगर बिटिया के बाप बा, बेटवा के बाप बा, हमेशा नीचे रहत, लेकिन अब तो तै खंगार होइ गए जर के, अब काऊ बाटे तोहरे जवन हम अपने बिटिया के बियाह तोहरी अरे भैया, समय दे, साल अरे समय जाओ, फर पराई, हम बियाहन करब तोहरी यहाँ समय माने का। जौने गोड़े आया, वही गोड़े लौट गया। समधी भाई, समधी। अरे, अब अमधी समधी गए तेल ले। हमें अमधी समधी ना आए बने तोहार। भैया, ऐसे जौन है, तोहार दिमाग गरम होई बा, पानी मंगावे, पानी दुनिया ने पी ले, दिमाग ठंडा होई, तब बात पानी होई। नहीं तो कहे बा, चूल्हे के आग दे दे, पी ले बा। रिश्ता जौन बना एकदम बराबर पे, अब कुर्सी बैठाए पानी बराबरी पियाई जाए। तोहरे जैसे निहंगमन किनाए के जेकर घर दुआर जर जाए, खंगार हो जाए, चलो हम रिश्ता जोड़े में जितनी जल्दी हो सके निकल जाए। ऐसा अरे जाए। भैया, ऐसा जिन कर। भैया ने भैया, बड़ी अरे जाए यहाँ से। बड़ी बेइज्जती हो हाँ, अरे बेइज्जती तो है। बड़ी, अरे गाँव तुरंत निकल। रात पड़ोसी तुरंत निकल, तुरंत निकल। अरे भैया, निकल यहाँ से। ऐसा जिन कर, ऐसा जिन करा भैया, ऐसा जिन करा। जब कहा ताही प्रेमन, कहा ताही निकल जाओ यहाँ से। भैया। अंगड़ी, एक एक सुतिया कहो बतावा, हम बिटिया के बियाह चली खंघारे में कह दे दुआरे में, वहाँ ससुर टाटी बांध कर आई है, गाड़ी देत है, घोड़ा देत है, कुल देत है, हम केका बिना देत है, कहा ले जाए ससुर बाहर सरई है। इनका का पता? अरे, आग लगे ससुर तोहरी यहाँ बियाह करब, दूसर अगुआ से चलत हई बात करब, वही डेट पे बियाह करब। एका गाँव देश थोड़ो जानत उहे लड़के है कवन है। का चुतंगड़ी से चला आयन है, इनके यहाँ बियाह कइ लेई हम। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पयलिया। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पयलिया। छोड़ि आई मम्मी पापा, छोड़ि आई मैका, छोड़ि आई मम्मी पापा, छोड़ि गया मैका। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पयलिया। मलकिन, अब आई गऊ ससुरे, नैहरे के मोह माया छोड़ा। अरे तोहे मम्मी ना मिली है इनका, तोहे देवर मिलब न, तोहे सास ससुर सब मिला बा, और हमरे जैसा पति मिला बा, त का टेंशन लेत हो, का रोवत हो? हमके कोई के याद ना आवत। हाँ। हम ए बदे रोवत ही कि हम रात भर सुते ना, रात भर जगी रहे, यही से रोवत है। नहीं, नहीं, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। तोहार एक एक आँस गिरत ना, जान ला हमार दिल निकरत बा। रोवा जिन, रोवा जिन। ना रोई। नहीं, रोवा जिन। और? ठीक है। हाँ, कुछ लेत आई, जात रहे तनके बाजारे, सोचे तोहे कुछ लिया के। रस भरी मिठाई हमें बहुत पसंद है। ललचाई हो का एकदम? हम ऐसे तो मान लेत रहे, रियल में तो ललचाई हो। ठीक है। नहीं, जब कहत रहा था बाजारे जाती तबे हम कहे लेते आया। हाँ, जात है रस भरी तो लेत आई, वो जूस वगैरह लेत आई। और देखत है तोहार सेहत ना ठीक देखात है। रोज न खेते में आलू खनत रहे, ढोवत रहे, घामे घामे में यही से हम झवरा है। हाँ, लगत कुदरिया के मुँह में लग गवा। ठीक, हम लेके आवत है ना। ठीक है, जल्दी आवा। इतना नीक के हमके पति मिला है, हमसे पूछत है कि काव खाबू, और हमहू फट से बताई दे रस भरी खाब। का करी, घरा के खाए पिए है, यही से कहाई गला। कौनो बात ना, पति बहुत अच्छा मिला है। ए महारानी। काव दीदी? बैठ के मोबाइल चलात हऊ, चलबू काम धंधा करबू, बिछौनी बिछौनी फेंका, चला उठा, आए हऊ तो दुल्हन बन के बैठबू, चलबू घरे काम धंधा करबू। हम तो सोचे रहे कि हमरे आए पे पूड़ी बा, खीर, सब्जी बनल होए। तो के बनाए? बनैबू तबे न खाबू, के बनाइ देत होए? काहे दीदी, तू खाना वाना नाहीं बनावे आवत? नाहीं तो नहीं आई हो, अब तू करबू ना, इतना दिन तो हम बहुत करे, अब तू करबू, हम ही करब कुल। चला ठीक है। हाँ चला, उतारा उतारा पिछौड़ी रखा, चला उठा जल्दी। ठीक है दीदी, चलत है। हाँ चला, रखा ही सब, चला निकला बाहर, चला काम धंधा करा, चला। हाँ चला, चला। बढ़ा आगे, चला जल्दी। हम तो सोचे रहे मिली, दबा के खाई ले। यहाँ रात भर को वैसे दुखाए रही है, ऊपर से चला चला बनावा। आवत है, चलत है। इतनी पलकी बा, एक्कौ दिन एन्हन न कहीं खोट खाट के ले जाई, ना आई देई, बनाई देई। सारी पलकी में कड़ी होइगी, खराब होइगी। गोरुओ लाए ना रह गई। अरे बूढ़ा। का भा बुढ़ऊ? अरे कहाँ कुल धाई दे हऊ दौरी सौरी, जहिया टूट टट जाए, जतना धनिया अलकी पलकी बा। तू गाड़ी है का? अरे गाड़ी नाई है, ये कहत रहे हैं हाँ। कि आज बिटिया के फोन आए रहा। तो का भा? अरे यही जान ला बड़े राजे सुखे बाऊ। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत सुख से। ई सरवा निहंगा मोबाइल आए रहा, एका घर दुआर कुल जर गया रहा है। हाँ। कहा है, हमरी यहाँ बियाह करा, हमरी यहाँ करा। ऐ ससुर का पगलाए के रहा है। अब बड़ी बात हो, हमार बिटिया सुखे पर गे, अ निहंगवा की अब देखाऊ है, कौनो बात ना, जब जान लई है ना, इतना सुकून बा जीव के, कि बिटिया कम से कम सुख से बा हमार। सुख से बा, हाँ। हाँ। फोन के रही? हाँ, फोन के रही है। अच्छा। अब ऐसे करा, तू जल्दी से कहो कहीं चला। चला, हाँ, चला। अरे हमरे माई हो। हाँ। बिटिया के अपने कई देहे, अच्छे अच्छे से अपने राजे सुहागे रहे, अच्छे से आवा तनी जल्दी आऊ। चला, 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 चल भाई। हे भगवान, हम ना जानत रहे कि हमार जेठान एकदम खराब निकली। सोचे रहे कि हमका बहिन जैसे मानी जानी, एकदम छोट बहिन नियर। बाकी अउतय मंतर कहत बा, चला सब्जी काटा, बनावा, खियावा। अरे मोरी माई रे माई, बतावा भला, इतनी खराब है नैन। बाकी ना एक बात बाटै, हमरे जे हैं ना, हमार मनसेधु इतना निक के मिला हन कि का बताई। चला, दुनिया खराब रहे के का करी, जब हमार मनसेधु ठीक रही त ठीक बाटै। हे श्रीदेवी। का दीदी? इहाँ 1 घंटा छिलबे करबू का और कौनो काम होई? अरे दीदी, अबहीं तइबे कइली है दीदी, भेजनिया ताई के काटत ही अलुआ। कब से देखत हई लिबी, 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 लिबी लगाए बाटिन, अब तक झाड़ू लगावे के बा और बर्तन धोए कुल त कमवे पड़ा बा, के करी कुल? ए दीदी, हमहीं कुल करबे। तब के करी? अब सब्जी उब्जी बना लेब, तब ओकर बाद झाड़ू उड़ू लगाए देबे। ए दीदी, आप बहरवा झाड़ू लगा दे, हम घरा में लगाए देबे। यह देखा, तू हमें अरवाई दू ना, हमार बड़की भौजी कबो हमें अरवाइबे ना करीन। माई के अपने बाप के दुलारी है, हम कुछ काम उम ना करीत। समझू? और चला हाली हाली कह के धरा हाली, काम करा हाली हाली। इहो और चला कमाई बाटे ना। खाली लिबी, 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 लिबी लगा, एक काम अगर कह दिए तो हम लगी रही हैं, जगह चट्टी। अरे मोरी माई रे, हे भगवान, हम तो सोचे रहे ना जेठनिया हमार कंडाइन निकली, बाकी ई नंदियो केथो काम का नाई बाटे, ई तो वहू से बड़ा मलिच्छिन निकल गई। औते मंतर ऐसन बोलेस कि हमार हाथ कट गल। अरे बाप रे बाप, इहो खराब ही बाटे। चलत ही झाड़ू उड़ू लगा ली, आलू बाद में काट ले। सोचे रहे कि हमार जेठनिया ही खराब बा, बाकी ओसे बढ़ के त ओकर माई, ओकर माई हमार नंदिया बाटे। इतनी हरामी बा कि औते मंतर काम पे काम। अब पहुँच गई घरे, तनिका अपने आप का संभाली, नाहीं मेहरारू जान जाई तो बड़ी बेइज्जती होई। और हमरे राजा जी गए हैं जूस लेवे, अब लेके अइहैं, हमहू पियब, उहो पियहैं, खूब आराम करबै काम कइके। मलकिन। आइ गइन का? मलकिन, अब पानी दे तू तनिका। पानी। पानी? हाँ, पानी। ये कैसन गन्हात है तू? पान खाए है, पान में थोड़ा सेंट मार देते ना, थोड़ा बदबू मारत है। ई की दारू पियला हा? ना, ना, चल। तू जूस आने गए रहा, का करे दारू पी लेला? ना, जालू ना बे, पानी चला। नहीं, तू दारू पिए है, अब चल अंदर वाले, चल, चल। हे भगवान, अरे बाप रे बाप। अरे छोड़बा हथवा हमार, हे भगवान। बैठ। ई बतावा, जूसवा कहाँ लेके अइला हा? थोड़ा सा पान खाई ले ना, जूसवा भुलाए गए मलकिन। तू पान खा के अइला कि दारू पी के अइला हा? ना मलकिन, इतनी मस्त जिसको मेहरारू मिले तो दारू क्या करेगा? ये भगवान, गन्हौरा आदमी, छी, हम ना जानत रहे कितना पियक्कड़ भतार मिली, हम बियाह ना करे होई। फालतू बहसबाजी मुझसे मत कर। नदिया गाड़े हंसले, हम तो सोचे रहे बढ़िया का मनसेधू पाए आई, घर पर बढ़िया पाए आई, यहाँ जेठानो भूजत बा, नंदियो भूजत बा। नदिया गाड़े किसके बोले? तोहे बोले, तू है, चकना हऊ हो, सूप नियर मुंह ले ले हुआ। हाँ, चलो, आ। दारू पिया हूँ, करेगी क्या तू? हैं? दारूबाज आदमी। जिसके पास पैसा रहेगा ना, वही दारू पिएगा। दारू पीना सबके बस की बात नहीं है, दारू पीना राजाओं का खेल है रे। हमार फैशन बिगाड़ मेरे दारू पे तू कमेंट करेगी? हैं? बिगाड़ तो खून नहीं, खून नहीं जाना। अब तो तेरे से मेरी शादी हो गई, अब चाहे दारू पियो चाहे हीरोइन पियो, तेरे को मेरे के साथ रहना ही रहना है। बल्कि रात वाला मामला नहीं बनने का, हमार जिंदगी निकल, निकल, पहले पानी लेके आ, निकल। मैं और लाया हूँ, पैक चढ़ाना है, निकल। निकल, निकल। साला, कमेंट कर रही दारू पियो।